अरे कौने दिना का बदला ले ढेला गुरु। अरे जीजा, ए जीजा। अरे रे। अरे रे। गड़िया जल गया। कहो ए सढ़ुआइन। का जीजा? कहाँ बा रचके डब्बा, बताओ तो सढ़ुआइन। अरे जीजा, डब्बुआ तो उही मचका बा, पेड़वा तीरे। अच्छा, पेड़वा तीरे बा। कहो जीजा, का होई गया तोहरे? अरे का बताई सढ़ुआइन, उठम नहीं, पेट गड़गड़ाब शुरू। अइसन लागता कि सरवा का जब ओर पर होइ जाए। अरे तो जीजा दौड़ा ना, जा, जा। अरे जाते सढ़ुआइन, उहे पूछे नहीं रहे। ए बुढ़ाई दा, जब मस्कवा बल बा तो केका कुल के? चली पहले सुरतिये खा ली, नहीं तो वहाँ सरवा के पेटवा बढ़िया साफ न होए। बताओ, इतना सरवा का हमार पेट रफ्तार ले लिहे बा, इतना रफ्तार ले लिहे बा कि जैसे वह गाड़ी जात हो। बताओ, खड़ा रहा, चोई पर ऐसा ना। चली सुरतिया खा ली। अरे, पेट लगा बा, कहाँ हेरे जाई? चाप हल्ली से ले आ चलता होई। अरे रे, एक बात या, ढेला गुरु के न सढ़ुआइन नंबर एक है, नसीब वाला है। नहीं बा त का कहती सढ़ुआइन का है, आपन अंदर बैठा उठा हूँ, बतलात हूँ। का रे सारन का, बतावा, का जानी कौन हमार बोतलवा ले है। बतावा, पानी भर के रखे रहे, एक तो एतना के समय मैदान लगी, पेटवा चुआ जात बा एकदम। चली दूसर बोतल ले ली, हेरी व्यवस्था करी, का जानी कहाँ मिली। कहो ए सढ़ुआइन। हाँ जीजा। ई सढ़ुआइन, तू इतना दिना के आई हो, कबो हमहू के भाव दिया कर, हमेशा से बटोरते रहत हूँ। ई का कहत है जीजा? अरे तो का कही, इतना दिना के आई हो, खाली बटोरा सकेला, खाना पीना बनाओ बस, एकरे सिवा और कुछ करतू नहीं। हाँ तो यही हमार काम बाटे तो जीजा, ताके का ध्यान दे? बताओ, जब से तहार दीदी भगवान के प्यारी होइ गई, जान ले एकदम झुरान पड़ा है हम। ई का कहत है जीजा? अरे ठीक है, जो कहत है। हम तो देखत एकदम चकाचक है। तू हम ऊपरा से देखत है, मार चिकनान है, बाकी तिरवा से एकदम झुरान ही जात है। ई का कहत है जीजा? अरे जाओ सुनो है, बता इतना दिना का ही ये होना सोच तू रचके जीजा के लगे बढ़िया ढंग से बोल ले, बतलाई ले। ए जीजा, ई सब हमके मजाक अच्छा नहीं लागत, जाना। छोड़ा जाए दा, हम आपन काम करी, जा तू कहाँ जात है? अरे जात कहाँ है, चलते फेर जौन हमार पेशा बा रोज के, चली उठाई डब्बा पहुँच जाए खेते में। हाँ तो जा ना खेते में, तो काहे आई है सढ़ुआइन लगे? वही के आई ही सबेरे सबेरे, सबेरे सबेरे तोहरे लगे तब बैठे। का बताई, डिबुआ इहे का रखे, का जानी कहाँ चला। लगत है देवा का। इहो सरवा का डब्बो आँखी नाई लखा, बिसर जाई थे। अरे ससुर, खड़ा हो तो पटक पुटक दे। एक चेष्टा लेबर, मैदान लगी बा सरवा के, लागत है इही हगी मारा। अरे राम राम। अरे राम राम। कहो ए जीजा, ई कहाँ से तारे को नहिया खइले है बा का? ई का कहत है सजा? तू सबेरे सबेरे मजाक करे लागू। मजाक नहीं जीजा, वही तो करे हम मैदान के क्या है? अरे नहीं जन तू का समझाई। हाँ। जाना तू, उ जौन लंगड़ चोदवा बा। हाँ, हाँ। लंगड़िया। हाँ। ओके सारे के ना, का बताई, आज तीन रोज से, तीन रोज से हम पानी भरी था, आ चला जाई था सुरती के बहाने, चला जाई भीतर सुरती खाए, और उ का करे, आए झट से डब्बा उठाए, चला जा हगई। बताओ सारे के, ओकरे भरे के जाँगर नहीं ना, हमरे जाँगर के माथे हगई दी। और सौंसे जानत है। इही के मारा आज मना लाल मिर्चा डार के आ खूब घोटा, आ जौने ना जाए जब सौंसे है जाए, तो ओकर गड़िया एकदम आधा ने भभाए, ओकरे बाद तब मजा आए। हाँ, सही कहा था जीजा। जेतना नहीं माँ पतन करे, बतावा, कतौ हम दुधवा वाला डब्बा लेके जाए, कतौ हम तेलहवा डब्बा लेके जाए, मैदान करे। बताओ, ई कौनो जाए के नियम होत है? ठीक, तब देर काहे करत हो सड़ुआइन? जा तुरंत लियावा मरचा, नहीं ओकर आवे के जुगाड़ हो जा। जा झट से वो ललका मरचा लियावा। ठीक बा तो जीजा, जा। हाँ, हाँ, जा। ला जीजा, ला जीजा। लिया लिहू सड़ुआइन। हाँ, हाँ, ढेर से न डारा, नहीं मारी एक ना छटपटाए पड़ी। नहीं सड़ुआइन, छटपटा तबे, तबे ओकर सुधरे। अब बढ़िया से के घोट दे। बस कर सड़ुआइन। अब मिल गवा। आ लइ जा तू, देखा था ना, एकदम लाल मरचा, ओकर गाल एकदम भभाई जाए। अब चला, चला, अंदर चला। अब ओकर आवे के जिगर होतो होए। ए, का हो सड़ुआइन? अरे, तो के गलत ध्यान दे देवा करे अपने जीजा ऊपर। अरे हाँ, ध्यान दे, जा पहिले हगासा हग जा ना, मार चड्ढी पर हग मार। अरे सड़ुआइन, ऐसा मजाक हगासा था ये है सड़ुआइन। हाँ तो जा पहिले उधर निपट जाओ ना, फिर सड़ुआइन से बात करा। ए सड़ुआइन, एक मिनट तो पटाउब जरूर। जा, जा, पटाया, जा, पटाया। हमारे नहीं करात बा, आई है सड़ुआइन संभारे। जा, जा। अब है ससुरा का पेट साफ भवा। अरे गड़िया जरई लगी रे। अरे, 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 मरचा डाले मारी। अरे रे। अरे रे। अरे रे। अरे रे। अरे रे। ए डेला गुरु। अब ते आइबा, अब ओकर आधन है बल के गड़िया। अरे कहाँ है? अरे डेला गुरु। अरे का भवा? अरे गड़िया कुल जरत गया। अरे कैसे जरत गया? अरे। अरे कौने दिना का बदला ले डेला गुरु। अरे जीजा, ए जीजा। अरे रे। अरे हे। का होई गो? अरे रे। गड़िया जरत गया। अरे कुछ चटवा फट फट गया है। अरे डेला गुरु। अरे का करा? अरे रे। अरे, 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 इनके का होई गवा बा? ए, आओ, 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 आओ। अरे, ए, पड़ुआइन, का, का, का? अरे, अरे, प्यार कर, प्यार कर बा। अरे, गड़िया जरत गया, तू प्यार करा के। अरे रे। अब तो मजा आ, सड़ुआइन। ए, डेला गुरु, आओ। अरे रे, कौने दिना के बदला ले, डेला गुरु। अब कहाँ से कौने दिना लहन जब बदला, अरे रे। अरे रोज पानी ना भर दे, हाँ? आय, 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 आय। लेके जाके हग लेत रहा, ओकर बगनिया धो लेत रहा। अरे ढेला गुरु, हम तो बताए दियो तो ना लग जाए, ना गाता रही, चल दे लेके। तुम्हारे में जांगर नहीं लागत रहा। अरे। अरे जीजा, प्यार ना करबा का? अरे सड़ुआइन तू, जरे पर नमक छिटकत हो। हाँ तो जा, जा, जा। अरे। अरे, सारे के गड़िया तो ऐसा टेढ़ी में जैसे कोनो करंट मारत है, ऐसे। हटे, अरे, जीजा, तू हो का छुआ? ऐसे, ऐसे, ऐसे करत बा। हाँ, हाँ। बताओ, सारे के कुल चंटा कह गई। अरे राम। अरे जीजा, हाँ, देखो, गड़िया जरत होए ना। अरे, कुछ भाई जिन करे, जैसे आगिया नहीं है, धनवा मार भगार, भगार बरथन, ओइसे का गड़िया बरत है। जाए, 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 अब तो तहार भूल के कबो पानी न ले जाए। अरे, एक लोटा हमरे लिए पानी न पिए। जाए, जाए, जाए।